अभी और कितनी दूर है? भाभी जी, बस यही आगे वाला खेत है। और कोई रास्ता नहीं है, उबड़ खाबड़ रास्ता है? भाभी जी, ये गाँव है, ये ऐसे ही रास्ता होती है। ये काहे का खेत है? गेहूं का खेत है भाभी जी। जी पापा। आ गए हो? हाँ। हंसिया लाई हो? बैठ के काटो। ये हम कहाँ काट पाते हैं? हैं? ये हम कहाँ काट पाते हैं? इसको तो हमको पता नहीं इसके बारे में। नहीं पता है? नहीं, हमें नहीं पता है। अपने घर मा कबो नहीं काटे हो? ये तो हम पहली बार देख रहे हैं, ये क्या है? ये का नहीं जानते हो, का है? काहे बिरवा है? नहीं। कौन फसल है? नहीं। खेती किसानी के बारे में कुछ नहीं जानते हो तुम? नहीं, हमारे यहाँ तो खेती किसानी होती नहीं ना, हमने तो यहीं आके सुना है खेती किसानी। किसान के घर मा पैदा भई, तुमका खेती किसानी के बारे में कुछ नहीं पता? तुमका हमका लगा धूपो नहीं बर्दाश्त, छतरी ले टाल रहे हो। ऐसे कैसे काम चली? हमरे यहाँ तो ये सब तुमका करे के परी। हमने तो ये सब खेती बाड़ी के बारे में पहले उनसे बता दिया था कि हम ये सब नहीं कर पाएंगे। अच्छा। ना हम गोबर से लीप पाते हैं, ना हम चूल्हे में खाना बना पाते हैं। अच्छा। हाँ, शादी करो या ना करो, हम भाई, हम ये सब काम नहीं कर पाएंगे। पहले तो हुआँ तय तोड़ करके आई हो, आए कि हम सब ये काम नहीं कर पाए। ये सब हमसे थोड़ी हो पाएगा। बातें करके आए हो तो कोई बातें खत्म। भैंसिन के चारा पानी भी न कर पाई हो तुम। हम गाँव में थोड़ी रहे हैं, ये सब करते रहे, हम शहर में रहे हैं। तुम्हारा पप्पा तो रहते हैं गाँव में। हाँ, तो वो लोग रहते थे, हमने तो कभी गाँव देखा ही नहीं, ना हम कभी गए। तो तुम कहाँ पैदा भए, शहर में? हाँ। रुक जाओ, बात लगाई तुमका। फोन कर। रामू? हाँ, हाँ, बप्पा बोल रहे हैं। यो बताओ, तुम अबे तक का घर मा रहे हो? जब यहाँ गेहूं कटे वाले हैं तो तुम चले गए सहरे। आए, अबे तक तुमसे कह दे सहरे जाओ तो नहीं जात रहे हो, ठीक है? अभी तुम्हारी दुल्हन आई है, ये घर मा इनसे कह रहे हैं कटा लो गेहूं, तो हम ये छाता वाता लगा के आई, भाई बहुत वीआईपी घर की है। आए, ये कह रही है कि गाती हम यूं कहा जानी, गेहूं खेत नहीं जानती, गेहूं के बिरवा पहचानती ही नहीं। कहती हो हमसे यो सब ना हो पाई। यो बताओ तुमसे, शादी के पहले बात बतकही भर है का, यो वादा भर है का कि खेती किसानी वाला काम ही ना करिहैं? बता रहे घर मा लीप ना पाब गोबरे से और चूल्हे में खाना ना बनइहैं। आए? अरे अबे नाई आई, अबे नाई आई तो करिहैं ना, काहे को करी? तुमहू चले गए पकना हला के हमरे माथे लिखा है, ये सब करेगा? आए? को करी भैया? ऐसा है, जहाँ सत्यानाश वहाँ सवा सत्यानाश। तुम हमरे बस का नहीं भैया, सब जने अपने अपने कहते हैं, हाथ हला के ऐसे वैसे चले जा रहे हो, आए? निकल गए हो। हम जाई थी, हम काट हवा। आए? जाई थी, हम पानी पिए जा रहे हैं। जय ठैया हो घर मा, जय रकम के हो, पानी भी, अब थोड़ी देर काटो, पानी पिया तुम्हें लाग गए। जींस पहन के आवा जात गेहूं काटे खातिर। जाओ, जो मन हो करो भैया, हमसे कोनो मतलब नहीं ना है। ठीक पापा जी, फिर हम जा रहे हैं। हाँ, जाओ भाई, जाओ। नोखे घर के बोकरी चूनी खाए न तो करी, जाओ।